झट से निकारो मोटरसाइकिल, चला जाए। लेकिन सुखवा सारे, ई कुल लीला हमार अपने भौजी के ना बताइ दे। ये मर्दवा भौजी हो। अरे दादा, ई सही। का जनी मर्दे, पिछवा घूम के देखो, बड़ी गुस्सान लागत ही। हो झिनकुआ के बापा, तनी तो हरिया मुहा करो तो। ये सुखे, अरे मर्दवा सामी, आज कुछ हमार नीक नेउर खाए के मन कहत हो। कहो मर्दवा सामी, मने घरे बनवा खाइ लियो, अभी कहे वाली कौन बात हुआ? अरे मर्दवा सामी, घरे का खाए खाए तो जीव कचान है, कहूँ बहरे। तो धई लियो कड़कड़ी नोट, चलो लइका हम। अरे ई कुल मेरा आपन खर्चा कइ के नाय खाए के मन कहत मर्दे, फ्री फंड का कहूँ मिल जाता। भाग जाओ मर्दे यहाँ से, हम आपन काम करे दियो, देखत हो कस कुल छिन्न भिन्न भा है। अरे तो सभे जानत है घर पलस्तर करवावत हो, जब घर में काम काज ठाने हो तो ऐसे रहबे करी। अरे तो मर्दे एका भरब बटुअरब टारब तब तो। अरे मर्दवा सामी, कुल होइ जाई, हमहू लपटिया जब दुइ चार जने के और गाँव में से पकड़ लेबे, साफ होइ जाई धार। एक ठो बहुत बढ़िया जुगाड़ सोचे हई। हम बाऊ तोहरे जुगाड़ उगाड़ के चक्कर में नाई परबे, तोहरे जुगाड़ के चक्कर में परि जाई और बाद में हम्मे फंसाए दियो, भौजी हम्मे बोलइनी। हटो, हम्मे आपन बोरा सोरा टारे दियो। होली के दौर है, घर दुआर साफ होए के चाहिए, अभी हम्मे घरो रंगवावे क मर्दे, देखो पलस्तर होए के बाद वैसा परा है। अच्छा मर्दे सामी, जब हम कुछ कहब तब तोहार काम एकदम चरम पर आए जाल करत है, चरम पर। अरे अच्छा बाऊ, तो बताए दो कौन जुगाड़ लगाए हो, ना रिसियाओ ई। हाँ तो पहिले ई बताओ कि जौन जुगड़वा हम लगाए बाटी, ओका मने करबो कि नाई? मर्दे एकदम गोरुहवा होई गहो, एकदम ऐसो गोरुहवा है, चिरकाऊ परेशान करे रहत है हरदम। अरे तो सभे आपन आपन जोड़ा माफिक हेरे रहत है, ओकर कौन बात है? तू बताओ पहिले जौन हम पूछन है। एक शर्त पर। ए, कौन शर्त मर्दे? शर्त बाऊ यह है कि जहाँ कहूँ चलबो चला चलब साथे। हाँ, लेकिन तो हमार दुआरा मुहारा साफ होए के चाही, सफवाओ के परी तुहाँ लपटिया। अरे तो मर्दे, ई तो पहिले तुमसे कही थे, दुइ चार लड़किन गाँव के पकड़ लियब, जहाँ दुइ ठो बोतल खरीद के लायन, लड़के बोतल के ललची में ऐसे काम कइ दिहैं, दुइ बोतल दइ दिया बस, सारे तहार घर दुआर सफा के चमना चमन कइ दिहैं वही के ललची में। तब चलो, तब ठीक है, जब इतना खर्चा करे के तू तैयार हो तो ठीक है, हम्मे ना मेहनत करे के पड़े। और बताओ जुगड़वा का लगाए हो? जुगाड़ मर्दे यह लगाए है कि हमरे छोटके लड़कवा का है शादी के रिश्ता करती एक जने बहुत परेशान करे हैं कि आओ बाऊ लड़किया देख लो, आओ बाऊ लड़किया देख लो, अरे जौन मगबो तौन देब, नाही नाई करब, एक्कै बिटिया ही। तो हम तो यह सोची था ना मर्दवा कि आओ चलो चली बरदेखुआ बन के, हैं, और लड़की देखियो लिया जाई, बढ़िया जेबियो गरम होइ जाई, समधी लगबे करब दोनों जने, समधी के तरे बढ़िया रुपयो पैसा मिली, और का बोले ऊपर से बढ़िया बढ़िया खहू मिल जाई। बरदेखुआ बन के कहूँ चले खो मर्दे, तब जानो दसों अंगुरिया घिउ मा रहत है। फ्री फंड के खाए लिया जाई, जेबियो गरम होइ जाई। अच्छा मर्दवा सामी, खाए करती इतना बड़ा तू जुगाड़ लगायो? और मने ओकर बियाह के बतिया जगही चला है, एक दाईं लड़की वड़की देखे हो, वह रिश्तो का होई? आ जाओ मर्दवा सामी, वह रिश्तवा उ तो तय है जानो, ओका तो तय कर ले बाटी हम, लेकिन वही कांड में अपन चलो जे जे बोलावे का करे खाए। यही कुल तोहरे आदती भौजी तुम्हें बनावे ली अच्छे। मने बताओ बेटो, अपने बियाह तय कइ दिया हो एक जगही और दूसरे जगही चाटे जात हो। तू सुखे सार, अगर हम कुछ कहि दी ना तो तू ऐसे तिल्ली में ताड़ पसावा लो। अरे अभी तय करे है ना, कहे नाई ना डारे है बिहवा की करे के बादो आँखी में धूर तकरे झोंकी। का पता ठिकाइन जाए कुल मामला तो ओका उछटा के है कह डारब। ऐसन है ना, तू बहुत बढ़िया धंधा अपनाए हो, हर जगह ही तू अपने बेटो के बियाह तय करत हो, कहियो कहूँ बान्हि के मारा जाबो। ये तो सारे सुखवा तनी तो कम शराब, तोरे मुँह मा 32 दाँत हरिये। सार नहीं के जौन तू भाग देलो सही होइ जात है। हमरे तो वैसे डर लाग गए कि कहूँ ऐसा ना हो सरस्वती तोहरे जबन ये पुआस करे हुए समैया। चुपाई मार के चले खो चलो, ना केहू दूसरे के पकड़ ली हम। का करे कहीं ना जब लगे हाथ खाए के मिली जब यो गरम होई। घरो दुआर हमारे नहीं सफोई हैं। अच्छा ठीक है, हम चला चलब, लेकिन एक शर्त पर भाई, सफवाई दिया हमार दुआरा। हाँ, हाँ, हमरे जिम्मे छोड़े रहो, ना सफवाई तब कब्बो फिर हमरे ऊपर विश्वास ना कियो बस। हाँ तो चलो झट से निकारो मोटरसाइकिल, चला जाए। लेकिन सुखवा सारे, ई कुल लीला हमार अपने भौजी के ना बताइ दिया, नहीं मोटकी हमें जिए नाई दी। नाई कहब बाऊ, नाई कहब बस। ये मर्दवा भौजी हो। अरे दादा, ई सही कहूँ सुन तो नाई लेही सारे, आने वाले खड़ी भई के। का जनी मर्दे, पिछवा घूम के देखो, बड़ी गुस्सान लागत ही। हो झिनकुआ के बापा, तनी तो हरिया मुहा करो तो। भाई नरक मर्दे, आइ गान ही तूफान, पूरा बमंडल भाई रहत ही मोटकी। तोहरे नाई सुनान हो? अरे का भाई, काहे नहीं सुनाई, बहिर होइ गई का? हाँ बोलो, का कहत हियो? मने कल्हिया परवै से धोई के गोहूँ धरा है और तोसे कही तो गोहूँ पिसाए लाओ, पिसाए लाओ, पिसाए लाओ। मने कौने दिन तू जाबो पिसावे हो, दुई रोज से भात खाई था। तो का भाई, मने भात नाई अनाज हुआ नास भाई, आई गई कचवावे हूँ। अरे चाहे रोटी खाए जियो, चाहे भात अनाज कुल हुए। देखत हो भैया सुखे, देखत हो एनके, हम इतनी मोट हई, हरदम हम्मा मोटकी मोटकी कहिहैं, और जब कहूँ आगडर डागडर लगे जब्बे जाब कि हमार वजन बहुत बाढ़त है, तो तुरंत कहला भात पहिले छोड़ो, रोटी खाओ। उ मोटकी जब तक डॉक्टर कहि देला तब तक भर निभावा ले, ओकरे बाद भुला के देखिला भातवा चापइ लू धइ के एक थरिया। हाँ, तो हमार दूनो बिना नाहीं चलत। खाली अगर रोटिया रोटी खाई तो हम्मा भात चाही, और खाली अगर भातवा भात रोज खाई तो हम्मा रोटी चाही। यही मारा हम दूनो खाइत है। मोटकी कहाँ कहित है नाहीं खात है, उ तो देहिए देखात है, खात है कि नाहीं। आज हम्मा मौका तनिको नाहीं, हम जरूरी काम से जाइत है। हाय रे दादा, कवन अइसन जरूरी काम पड़ गए जौन घर के गोहूँ ना तू पिसाई के दूसरे काम में जात हो? देखत हो भैया सुखे? हे सुखे, अब्बा हम बहाना मारे जाइत है मोटकी से ना, तो हुआँ में हाँ भर देहो मर्दे। दुइ रोज और भात खाइ ली मोटकी तो मरी नाहीं जाई। हम बाऊ कुछ नाहीं जानित, तोहरे दुइ परानी के लफड़ा में नाहीं परब, जौन मेर कहे क होए, सुने क होए, निपट लियो। हाँ तो सरऊ तुहा नाहीं को कहा था निपटारा कराओ, खाली बस तू हाँ में हाँ एक दाईं मिलाइ दियो बस। का रे मोटकी, हम जाइत है जरूरी काम से। और एक दाईं नाहीं, हजार दाईं ना दोहरावे के पड़े, जौन उहे बतिया हजार दाईं दोहरवावे लियो। दुइ रोज और कैसो खाइ लो भात, नाहीं केहू के यहाँ से उधार लइ आओ। जब पिसाए के लाइब तब तक नाप के दइ दिहो। अब देख ले झिनकू के बप्पा, जस तू हमरे साथे करत हो, ई तुहे नाहीं मालूम है, तू नाहीं देखत हो हमार देहिया, भात खाए खाए हमार पेट इतना निकरिया है। अरे तो का मोटकी मुँह बनाइ लिए, तोर वैसे जिनसिए है, भात खाए पेट निकरिया, तो हमहू खाइत है, हमार काहे नाहीं निकरत है? अहे मर्दे पिसवाइ देहो। सरऊ अगर काम ना बनाओ तो बिगाड़े कोशिश कम करो तनी, चुपाई मारे बैठा रहो तू। आगी में घिउ छोड़े तहार काम है। अबे मर्दे हम्मा का बोलत हो? अरे मोटकी का मुँह बनाए खड़ी बाटे, पिसाए लइबे। अभी हमें चला जाए दे, हमरे दोस्त एक जने उनका बाप अबाचा है रे। नास भए सुख दुख सबके ऊपर परत है। दोस, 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 दोस करे रहलो, मने एको दोस तहार ढंग का है? उल्टे तहार बात लइके हम देखी तो पीठ पीछे बुरइये तहार करावे। दोसन वोसन पर वतने भरोसा राखो जतना चले। आस्तीन क साँप होत है, तू उहे वाली हाल करे हो, साँपे के दूध पियाओ। कब डस ली थाह नाहीं पइबो तू। अरे का रे मोटकी, केहू माई दादा मारे लागे तब्बो ना जाई? बस तो कहि देले तो नाहीं जाइत। सुखे भैया तू ही पिसाए लउते हो। सुखे नाहीं खाली, उनहू साथे जात हैं। उन्हीं के मोटरसाइकिल से तो जाब। हे बाऊ, हमार मोटरसाइकिल वैसे खड़ा है, ओमा तेल वाला नाहीं है, और जो चलबो करबो तो राहिन धक्का लगावे के परी तुहाँ। अच्छा ना सरऊ, बहानो नाहीं मारे देते हो। चलो अच्छा धक्का लगाई बस, हम भरवाई देब तेल, तू चिंता ना करो, वहाँ से पैसा मिलबे करी। खाली हाँ में हाँ मिलाइ दो एक दाईं कि हाँ, सही है, इनके दोस्त का बप्पा बेराम है। सुखो जाबे है, ओका लइके जाब। ये भौजी, चला जाए दो, इनके दोस्त का बाप रहे, बड़ा नीक मनई है, और बिहान हर हालत में तहार पिसान पिसाए उठी। हाँ मोटको, और कहियो तोहरे बाप का ऐसा दशा होई, तो तोहरे बाप का ना केहू के मेहरारू देखा जाए दिहे, तब कैसन लागी तुहाँ? अच्छा जा, लेकिन बिहान हमार पिसाई दिहो, और नाहीं तो हमसे बुरा केउ नाहीं होई। हाँ, हाँ, हम जानी तो तुमसे बुरा नाहीं केउ होई, तू डोल जाओ ऐसे जाओ, जहाँ जाए दी था जाए दियो। काटी हमरे मूते वाला नाहीं होया, कौनो काम 20 दाईं कहो तब सुनिहा, मर जाई था भात खात खात। तोने परसों चला दुबराई के हेरुआइन लागी हम, कहाँ से हम दुबराब? हाँ। मोटा का दुबराई है ये। जाओ मर्दवा, तोहरे दूनो जने के झगड़ा ई। एक ठू मशीन लइ आओ और वही पर भौजी साइकिलिंग कराएं, दुबराई जाएं। हाँ, सरऊ तू एक एक टिंगम ताड़ा और लगाओ। लाइक 6000 का मशीन धरी दुबराए कती वन है, तब्बो नाहीं वो दुबराई हैं। उ कुल रोज करे के परत है, वक्का करे के बाद देहिया पिराला उठत नाहीं। मोटकी के मान का नाहीं है, घर का कुल काम करे, अब दुबराई जाई। मशीनी पर साइकिलिंग करिहा मोटका, चार दाईं जे चल देत है, तेकर गोड़ नाहीं उठत। तू और मर्दे हमरे मेहरारू केतना डिजिटल बनावे कोशिश तनी कम करो। अच्छा मर्दे सामी तू तो औरो। चलो को चलो ना यहाँ से जाओ, हम बोरा बोरी टारे दियो। हे हाँ हो, देखो बात बात में भुलाए के रहन, नाहीं मर्दवा, चलो ना, चलो। और मोटरसाइकिलिया केकर रही? कौन आस बजे अब एक दाईं मोटकी के समनवा कहि देहन सुखे के मोटरसाइकिल रही, तो अब जाई आपन आने और चिल्लाए उ। तो हम बाऊ एक शर्त पर चलब, हमार टंकी एकदम फुल करावे के परी तुहाँ। चलो नास, तू और मौका देख के चौका मारा लो। जब जान जात हो हमार मजबूरी है तो तुहू बहुत अदरा लो। अरे पैसवा मिलबे करी। ई बताओ तोहरे गड़िया में तेलवा मने है पहुँचे भरे को? पहुँचे भरे तो हइये है, लेकिन वहर से बाऊ नाई रहि जाई, खतम होइ जाई। हम जनता हो एक्स्ट्रा तेल नाई राखित गाड़ी मा, मंगनी मांगा लगाओ भर। अरे तो हमहू जानित है। अच्छा चलो, वहर से पैसा रुपया मिलबे करी, गोड़ धराई दियबे करी है, समधी लागे। अरे मर्दे, बियाहवा तय नाई केहो समधी लागे। अरे मने बात कही तो समधी के तरे दियबे करी है, तो तार टंकी फुल कराई देब, चलो। तब चलो, तब ठीक है, निकरो। अबहीं समधी तो हमार जवान देखात हो बुढ़ऊ। हाँ, हाँ, अरे बड़ा खेतिहर मनई है, धनी धाकड़। वही हिसाब से मंगबो करिहैं। अरे तो यक्का बिटिया ही तो ध्यान आई जाई। तो भला बा बेटवन कत्ती नाई कुछ बचैबो का? अरे बचाइब काहे नाई? बेटवन सारन का तो खेती बारी घर दुआर कुल हुआ। बिटियो के तो एक्के दाईं दिया के रहत है, हाँ चक्के दिया। अरे समधी समधिन, थोड़ा यहू और बात करो। यह हमरे मलकिन कहे लागी कि समधी अबहीं जवान है। आप कई बिटियावा नातिन हो का? देखियो, यही नाते तुहसे कहत रहन बुढ़ौती में फिर लड़िका ना पैदा करो, लेकिन तू कहत रहू बेटउए बेटवा है, ठू बिटिया चाही। कुल उमीर समय से निक लागत है। अरे भला बा चुपाई मारो। दइयो बाबा दिहिन नाई बिटियावा, ई तो है नाई, नाई पायो। का रे सुखुआ, समधिया सार बड़ा रसिक देखात हो, बुढ़िया के एको मिनट छोड़ते नाई है। हाँ, वह हमहू देखित है, जवन पूछन बतावा ना आई गए। अरे नाई बिटिया हो, हमार बिटिया, नातिन नाई हो। अरे वो इतना रसिक रहा, बुढ़ौती तक पैदा किहो। जाओ मर्दे, तू एक एक बात कह के और हंसावत हो। हाँ, मने देखो, वो ऐसन है ना समधी जी कि हम फोनवे में आपके बोलिया सुनल करत रहन, तो हम इहो नहीं पूछेनी कि आप लड़किया के बाबा हो या पापा हो। आप कई चक्कर बियाह के चक्करे में फोन लगाए हमरे लगे, लेकिन हम कब्बो ना इतना मौका पाएन पूछे। और हमहू नाई आपका बताएन कि हम लड़की के बाप होई। गलतिया हमरो रहा। दो मर्दे, हाली हाली खाओ पियो, चलो जी अब गरम हुए, का बात बढ़ाए हो? अरे रुक जाओ सरऊ, तनी भागल बनाव परत है कि तुरंत ऐसे चल दी। समधी जी, थोड़ा जल्दी यहाँ से हमरे लोग के विदाई किया जाई, काहे से जौन ये हमार छोट भाई यहाँ सुखे, इनका घर पलस्तर होत है, काम चलत है, काम लगाए हैं। वह फोने फोन, फोने फोन कह के इतना कचवाए रहो तो हम कहन लाओ चला जाई एक रोज टहरत देखिन ली लड़किए। अरे नाई ठीक किहा गए, आप आवा गई तो हमरो जियरा तनिक हरियर होई गए। बिटियावा आपका कैसे लाग हमार? बिटियावा ठीक ठाक देखात ही। पूछ लिहा जा जौन कुछ पूछे को बिटिया बस। बिटिया, पकौड़ी उकौड़ी बढ़िया बना लेती हो? पकौड़ी सकौड़ी, पूड़ी उड़ी, खीर सीर, तर तरकारी, दाल वाल, भात वात, कुल बना लीत है। का हो समधी जी, बिटियो के पढ़ाए वढ़ाए नाई हो का? सार्थक शब्द के साथ निरर्थक शब्द के प्रयोग ज्यादा करे थी। यह कुल का मतलब तो हम समझबे नाई करब। पानी धानी पिया जा समधी, अब चाय चुई बिटिया बना के लाई। का मर्दे, बिटिया मान लिया पढ़लो लिखलो हुए, तो जब महतरिया बोली ऐसा है तो बिटियो तो ऐसा सीखी। देखत ना हो कहा थी चाय चुई, पानी सानी। हे हाँ हो, सही कहो, महतरिया मा कमी है, सार्थक शब्द के साथ निरर्थक शब्द ज्यादा जोड़े थी। हाँ तो है, बिटियवा मने अच्छी लाग। कहो सुखे, ई सार हरदम इहे पूछत हो। अभी एक दाई पूछिस तो कह दिहन हाँ अच्छी लाग, कि तो कह दी मने हम्मा करे का का? मने सारे से कहियो दिहन कि सुखे घर पलस्तर होत है, मिस्त्री लाग हैं, तो एन्हे सार का कहे के नहीं चाहिए, हाँ, हंसू केरे बर विदाई कह दिया। का जनी बाऊ, तू जानो तोहार काम जाने, हमरे मोटरसाइकिल में तेल चाही तो चाही फुल टंकी। जनते हो, आवे भरे के रहा, जाए भरे के ना ये तेलवा में। अनास कह दाई काबो जानी था। लड़किया तो पसंद ही, कह दाई आपसे कही लागत है भुलाए जात हो, याददाश्तवा कम है। पनिया पिया जा समधी। सोची था कि लड़किया पकौड़ियो कौड़ियो कुल बनाए लावे चाहिए, ये जौन कहा थी, तब सथवे खाई पी। अरे हाँ, गुनो ढंग देख ली। हम ज्यों गएन त्यों बना के बान। बड़ी फॉरवर्ड बिटिया आप कही, फुर्र से उड़ गए। सही परख्यो समधी जी, जवानी पहिया हमहू ऐसे फुर्र से उड़त रहन। तब प्रोडक्ट वैसे निकालियो। आ मर्दे, तू अपने कौनो बात खोदो और कुल मिलाए जुलाए के विदाई तक आई जाओ। इनके दोनों जने ऐसे मुँह चुनियाए खड़ा होई के मुस्कियाई खाली लागत है। हाँ, हमहू को देखा था, अच्छा रुक जा, पूछी था। तो ऐसा ना समधी जी, देखा जाए लड़की तो देखे चला है ना, आप फोने फोन करके कचवाए रहो। तो विदाई थोड़ा सौकेरे कह दिहो। कवन विदाई? हम समझ ना आई पाए था, आप दुई दाई कहो, कैसन विदाई? आप हमार बात एक्को नाई समझत हो। ऐसे पहले जब कहन कि हाँ बिटिया पसंद ही तो दुई दाई कबलू आयो, और विदाई दुई दाई कहबन दोनों दाई नाई समझो। ये सुखुआ, अब तो यही बात पर कह दे कि मने तड़ी तापड़ी जी अब कुछ गरम होए के चाही तो कह दे, कह दे, कह दे सुखुआ। हम बाऊ कुछ नहीं कहा जाब, हम ही कुल नहीं कह पाइब। तू अपने बल पर हम लेकर हो, तू कहो। जाओ सरऊ निहाई थो ना को तुहा लान। अरे जैसे बियाह गौन हुआ था तो बर विदाई नहीं दे के तका विदा कही जात है। तो जब चले लागी तो अपन बर विदाई सौकेरे करे के सोच लियो मन मा। विदाई तो हमरे बियाह से पहले ना आए रहत। तनिक बियाहवा गौनवा जब तय होई जात है, फर फलदान चढ़ी जात है, तो वही फलदान एक दिने बर विदाई कई जात है, रुपया पैसा दई के ना समधी। हाँ, और ई चटर पटर मा, चुट्ट पुट्ट मा, आनन फानन मा लड़की देखा आई जाओ तो एकर कौन विदाई? ई तो गजबे चक्कर मा फंसा है सुखू। हम बाऊ कुछ नहीं जानी थी, कुल तोहार पुरान नौटंकी हुए। हम चुपाई मार के मोटरसाइकिल बैठ जा, पीछे धक्का तू दिहो, हम पैदल तो ना चल पाइबे। अरे रुक जा सुखुआ, सारे कोनो जुगाड़ लगाई था, बड़ा कंजूस है सारे के यहाँ के बियाह करी। ऐसन है समधी जी, आपके यहाँ ना आए रहत, हमरे के यहाँ तो भाई रहत है। अगर जहाँ कहूँ गएन लड़की देखै, और जे लड़की देखत के विदाई दे दीन तो समझो बियाह पक्का हो, जे ना आए दीन तो जानो वो बियाह उछट टाइम ना लागत, उछट जात है। अब तो बड़े करियरे फंसावत हो समधी। अरे कहो समधियाइन, का कह जात है समधी के मेहरारू का समधियाइन? जौने कहि दियो। बूढ़ा। अरे आपे कहो कुछ, बर बिदाई कहि दिया, नाई करिहैं तो जानो उ तय नाई मान जा, तू छठी दास था हमरे घरे। अब जमाना वमाना बदल चुका है, अब नए जमाना के अनुसार कुल करो। नाई नीक निकरा समधी जी हमरे घर मा तो का करी, मजबूर है। पहिले में से रुपया पैसा दे दियो तो हमरो यहाँ बियाहवा उछट जात है। गजब नरक भरा को फंसन है कुल मा। अब तो सुखवा सार धक्को लगवाई। ऊपर से ये सार अगर केतनो नीक पकवान बनाए दिए तो अब तो हमरे मुँह मा नाई सरकी। का मर्दे बैठे बैठे भीख मांगत हो, ऐसे नीक कहूँ कटोरा उठाइ लिए होते हो। ये सुखवा, हम तो कही था चलो उठाओ, एकर सारे का पकौड़ी उकौड़ी हमरे नाई सरकी। काहे, खाइ लियो, खाई ना ते तो आए रहो, कहू नीक नहीं और खाए के मन कहा था फ्री फंड का, तो खइबवा तो फ्री फंड के होई, बनवावत है तो खाते हो ना। नाहीं मर्दवा, निकरी चलो, काहे से कि लगवाइबो तू राही म धक्का, होइ जाई रात। ऐसन है समधी जी, चली था। अरे बिटियावा छान भे होई, बड़ी फारवट ही, जाए बूढ़ा लई आवे तब खाई लो, तब आप जाए, ऐसा नाई ठिकात है। अरे नाही, हमरे लोग सौकेरे निकरी तनी, काहे से कि रुपया पैसा घर से सोच के लेके चला नाई रहन। सोचेन कि एटीएम ले चली था, राही म निकाल लेब कहूँ, तो जाई एटीएम देखी तय बंद रहे आज कान काहे। अब यहाँ से लौटत के जाए के परी, का पता इनके तेलवे खतम होइ जाए तो धक्कवे लगावे के परे मोटरसाइकिल में हम्मे। का बताई, अब एटीएम बंद है राही का। अब तो आप लोग का परेशानी तब होई, लेकिन रोहत नाई नाई, अब बधाई दीत। हाँ, रुपया पैसा बिना नाई बिगड़त समधी। सुन बुढ़िया, रुपया पैसा तो कतई नाई दियब। का पता बियाह होए कि ना होए, आय? दई का बैठी पहलवान। जैसन सोचे वैसन करो, काव कही। देखत हो, कस बुढ़वा कान में फुसुर फुसुर करे बुढ़िया। अरे सार बड़ा भागा है, इनके सार के यहाँ गोड़वा पकड़ के रोइहैं तो नाई बियाह करब बाद में हम। आज के दिन हमरे याद रही। समधी जी, अब तो हमार तो बहुत करियर मजबूरी है, दियोग तो आपका दीत। अब बियाहवा तय होए, बियाहवा जब होई जाई तब देखियो जिंदगी भर आपका घर भरब हम। हाँ, एक्कै बिटिया ही, कुल लड़के हमार कमात धमात, हमरे पैसा क ओरा नाई है, जिंदगी भर लेन देन लाग रही। निग्गी भर तो हम गोड़ तहार धरब समधी, रुपया दे दे, जय दाई मिलबो तय दाई। अब देखा जाए, जब ऐसन मुसीबत मा नाई काम आयो, तो बाद मा का अइबो, केतना अइबो, ओसे हमसे नाई कौनो मतलब है। जे शुरू मा मुसीबत मा काम आए जाए, उहे रिश्तेदार रिश्तेदार हुआ। बने पर तो सब होत है, बिगड़े पर क्यों नाई होत है? तो जब आज हमरे लोग का बिगड़ गया है, एटीएम बंद रहा राही म कुलवर, और रुपया पैसा एक नाई जेबी में है, तब नाई थाम होत हो, तो बाद मा रुपया पैसा दे दे गोड़ धई के का करबू? तब तो हमहू जेबी में धई के लइबे। अब हमहू जान गए नी हर रोडे पे एटीएम बंद ही मिलत है, सतर्क रहा करब। जा मर्दे, नाक पूँछ कुल तू कटाए लिहो, मने असमन जानो सोझे भीख मांग लिहो अन्हन से तू। हाँ तो सार चुप रहो, तू तो कहो हम नाई बोलब तो कहाँ तू बोलत हो, हम बोली तो हम बोले दियो। ऐसन है, हमरे लोग चला जात है अब। अरे रुका जा, रुका जा समधी, पाँच मेर का पकौड़ी तरवाइत है, लौकी का, गोभी का, हऊ पात गोभी बोले जौन कही जात है, इससे उहो काट के मिक्स कइके बिटिया बनावत ही। अब खावा जाई तो कहा जाई ओकरे हाथे। अरे नाही समधी जी, हमें खइहिंग नाही है। तू कौन मेर समधी, जब हमरे मुसीबत मा काम नाही आओ तो मने सारा राह एटीएम बंद रहा और तू हजार खांड दियोग नाही तैयार हो, तोहरे नाही रोहत, तू वही पुराने ढर्रब चलत हो कि दादा सरसोईया लादे रहे तो हमहू लादब। दुनिया कहाँ से कहाँ पहुँच गए, कितना बदल गए। हम्मे ऐसने मोटा चाल वाले घरे बियाहवे नहीं तय कर रखा है। चलो हो सुखे, 1 मिनट ना अब रुकब यहाँ। जा मर्दे, मारो बिलवाई दियो तू। अब हम हई है कान पकड़ी था, हम तोहरे झांसा में अब नाई आइब। सही करे नी भौजी, तुहा हर घरी बनावेली। अरे नास भाई, हम नाई जाने रहन ना कि हमेर करी सारी दलिद्दर। चलो, अब का मुँह ताकत हो? चलो, सराप हमार लागे एकरे सारे कब्बो ना आटी बुढ़वा के। देखे बुढ़िया। तोहरे नाते हमार जवनकू समधी चला गए हैं। का रे बुढ़िया, जवनकू समधी का के तोर बुढ़वा नाई निक लागत है? ठगुआ हो ठगुआ, आजू से एतना लालिच है तो अगवा चल के कतना काव करिहैं। जिंदगी भर करेजा नोचता मंगता जानियो। चलो भाग के घर मा पकौड़ी खावा जाए। मारे तोही कुल बिलवाई दियो। तू ही चली जाती समधी के साथे। एका नाई सोचे तू जान छूटा तो लाखों पाए, बोन का जियब गरम करी का जाई बाद में करा कि ना करा। अच्छा, हम तोसे बोलबन करब आज। जिंदगी भर कंजूसी कई कई बटुअरे है, वन्हा सर का आजे पकड़ाई दी।